अरे बधाई हो, आपके घर में लक्ष्मी आई है, लक्ष्मी, लक्ष्मी का आगमन हुआ है। पूरे गांव में मिठाई बंटवाइए। बिटिया भया है? हाँ, हाँ भाई, आपके घर में बेटी हुई है। जल्दी से जाइए, पूरे गांव में मिठाई बंटवाइए। बेटी का आना शुभ माना जाता है। चलो ठीक है, अच्छा मैं चलता हूँ, आप लोग अपनी लक्ष्मी से मिलिए। अरे ललका, ई तो दखिनैया के फिर बिटिया होई गे। अब्बे अम्मा सुनिहैं तो देखा, अब्बे महाभारत रचत ही हुए। ए हमर जिज्जी, अबहीं चुप रहा, चुप। देखत यहाँ दखिनाहो का कितना उदास यहाँ है। वह जानत यहाँ कि अब्बे बूढ़ा का का हाल करिहैं दखिनाहो के। चुप रहा जिज्जी हमार, अभी दखिनाहो से अच्छे से बात करा। अब बिटिया बोझ ना है, अपने सब है तो। अरे दखिनाही, घर में लक्ष्मी आए है, लक्ष्मी। चला नाचा गावा जाए। अब किस मुँहा लटकाए है, इधरिया तो देखा। अरे जिज्जी, का बताई, अब्बे अम्मा कहिए कि फिर बिटिया होई गे एकरे। अम्मा सोचे रही कि अब की बार पोता होए, अब्बे पोती देख करके आग बबूला होई जइहें जिज्जी। हम कैसे घरे चली? अब्बे अम्मा का कहिए, हमरे डरे लागत बा। अरे तुहू बाटू दखिनाहो, पहले तो बिटिया पे ध्यान दा, बिटिया अपन देखा कितनी प्यारी है, कैसे टुकुर टुकुर लखता है, ओका ध्यान दा, ओके मासूम चेहरा देखा। तू अम्मा सम्मा के बारे में जाए द्या, बिटिया देखा कितनी प्यारी है, एकदम परी है परी। बिटिया के आउब शुभ माना जात है, समझू? अरे तीन बिटिया होई गई तो का है, बिटिया लक्ष्मी है, बिटिया सुख देइहैं, बेटवा ना। बतिया तो सही कहत या जिज्जी, खुश हमहू है, बस उन्हीं बूढ़ा के डर लागत बा, डर। आज बहिनी हमरे छोटकी पतोहिया के लड़किया भय बा, पोता भय है हमरे, पोता लागत है। अब्बे देखा खुशखबरी ले ले सब अइहें। आज पूरे गांव में मिठाई बांटब, सोहर गवाइब, नाचब, आज तो हम जम के नाचब। दुई बिटिया के बाद एक बेटवा भया है दखिनाहो के, जान ला खुशी ना माता है। बच्चे किलकारी हमरे कनवा में जान ला, खुशी के लहर दौड़ावत है लहर। अरे ललकी और मोटकी, जल्दी से बताओ हमरे छोटकी पतोहिया के का भया है? बेटवा भया है ना? हम दादी बन गए ना? हाँ, हमरे कुल के दीपक भया है, नोखे पे एक लड़का है, जान ला घरे में अक्को लड़का रहे ना है। ए बड़की अम्मा, जल्दी से बतावा, हमरे भैया आए हैं ना? रक्षाबंधन का हम राखी बांधब। दादी कहत यहाँ कि भैया आए हैं, मम्मी भैया खरीद के लाए हैं। भागा मोरे बहिनी, हियाँ हमरे सब आए हैं बतावे कि दखिनाहो के बिटिया भय बा, हियाँ बूढ़ा टूढ़ा बेटवा का आशा लगा के बैठी हैं। कहो बहिनी लोग, ये बतावा, बेटवा बिटिया बराबर तो हैं? पहिले मनई करत रहा भेद, अब क्यों भेद वेद ना करत, लेकिन अबहीं हमरे बूढ़ा पिछले जमाना के मनई हैं ये पुराने जमाना के हैं। अबहीं इनका कुल के दीपक चाही, बतावा, बिटिया कुल के दीपक ना होए? लेकिन अब बूढ़ा के समझावे, अपन कपार फोड़वावे। चला बहिनी, बताई दे कि बिटिया भय बा, आगे देखा बूढ़ा का करत ही। हाँ? अम्मा, बिटिया भया है, लक्ष्मी आए है अपने घरे में, तीसरी लक्ष्मी आए हैं। ये भतारी काटो, फिर बिटिया पैदा की। चला इनका हम घरे बताई थे, अब यहाँ हॉस्पिटल में कुछ कहब ना। देख ला बहिनी, इनका बूढ़ा के बोली, ये देख लिया, बिटिया बेटवा में भेद कर दिया है। अपनो बिटिया है, लेकिन बिटिया ना चाहिए इनका, बूढ़ा टूढ़ा के। लोरी, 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 लोरी। तारी गाड़ो, गाना गावत यहाँ लोरी, लोरी। 10 ठी बिटिया पैदा करके एक ठी पोता ना दे पाई हमका, ये गाना गावे चली हैं। मुँहा देखा कितना खुश है इनके, अँखिया टुकुर टुकुर लखत यहाँ। का बताई हम। चंदनिया छुप जाना रे। अरे रिंकिया के माई, रिंकिया के माई, अरे अम्मा, आवा बैठा। अगर केहू आए वाए गौवा के तो गोड़ ओड़ धइ लू। जैसे दुई बिटिया पैदा किहू रखियो है, वैसे तीसर किहू। तोहसे कोनो उम्मीद ना बा हमका अब। अब की तुहिन से उम्मीद रही, लेकिन तुहू से उम्मीद गए टूट। 10 ठी बिटिया घर में कइ दिही, पूरे गांव में नाक दिही कटवाए। हे अम्मा, ऐसे न कहा, तहार नातिन होए, ऐसे न कहा अम्मा। हाँ? जान ला बहिनी, हमरे गुस्से लागत बा, गुस्से, इतना गुस्सा लागत बा, बिटिया देखे ना कि हम का बताई। अरे ए बनवारी के माई, बनवारी के माई, फूका पर जाए बहिनी, अब ये आए बाटी हमरे जले पे नमक छिड़के, हम कुल जानत हई। एनहू के पता लाग होए कि हमरे पतोहिया के फिर बिटिया भय बा, तो उहे मजा ले आए बाटी। अरे गाँव देश या, गाँव देश तो मजा लेबै करे। आवे तो देखा काव कहत ही, हमरे जले पे नमक छिड़किहैं और काव करिहैं। का सोचत यहाँ बनवारी के माई? नतीवा भय बा, मिठाई उठाई खियउबू कि ना खियउबू कि जियरा चुरवावत यहाँ? बोलबू उलबू? का सोचत यहाँ कब से? अरे कुछ ना उतराहो, कुछ ना। आवा आवा बैठा। अरे नाती भय बा तोहरे, मुँहा गिराए के ना बैठा, मिठाई उठाई खियावा। अबहीं कुछ दिन पहिले पूरे गउँवा में ढिंढोरा पीटत रहू कि नाती होए तो मिठाई खियाई। नाती होई गए, एक दिन बीत गए और अभी तक कोनो हाल खबर नाहीं ना तोहरे मिठाई उठाई के। ढोल नगाड़ा बजवइया रहू, का है? और का सोचत यहाँ? पैसा ना खर्च करवइया, हाँ? कितना दुखी आई, पोता ना भय बा, पोती भय है, तीसरी, पहली ना उहो। तो बतावा, मुँह ना लटकाई तो काव करी? सोचत रहे कि बेटवा होई जाए एक ठी हमरे पतोहे के, लेकिन बिटिये बिटिया भय बाटी। हे भगवान, हम काव करी? लड़की भय है, ते में हमार कौन दोष है? दखिनाही के लक्षणों ना लागत है कि अब उ पोता पैदा करे हमरे ताई। हमका तो लागत है नसीब में नाई ने हमरे पोता। लड़की जन्म ले ले बा तो केतना खुशी मनाई। बस उहे कुलिया सोच सोच गुस्सा आवत है। बतिया तो तू गिरधारी के माई सही कहत यहाँ। कुल के दीपक बेटवे होत है, और जब बेटवा नाई ने तो बिटिया भया है। बिटिया तो दूसरे के घरे चली जाए, आन के धन होत ही बिटिया। बस कुछ दिन रहिए, ओकरे बाद फिर शादी हो जाए तो आपन आपन घर संभलिए। कुल के दीपक तो जरूरी रहा, लेकिन का करबू जब तहार पतोहिया तोका पोता ना दे सकत तो। और लड़की के जब तक बियाह गवन ना हो जाए, जान ला बोझे हैं, जान ला बियाह कर दिहा तो गंगा नहा लिहा। अम्मा, यस ना कहा, अब हमार लड़की अब आहे तो आहे, अब चाहे लड़का हो चाहे लड़की, औलाद तो औलादे होत ही। यस ना कहत जा अम्मा, यस कहत यह तो बहुत दुख होत है, दुख। बिटिये हमार, हमरे जिगर के टुकड़ा हई। अब आप सब अगर एका आशीर्वाद ना दे सकत हैं तो सरापे ना। हम अपने बच्चे के पालन पोषण अच्छे से कर सकी थे। अब आज के जमाना ऐसा है कि बिटिया बेटवा में केउ भेद ना कर, बस तोहरे सब यहाँ जवन इतना भेद करत यहाँ। ए दखिनाही, बहुत पटर पटर ना बोल, हमरे घरे के वंश ना बढ़ाए यहाँ। तीन ठी बिटिया मूड़ चुराई दे यहाँ। एक बिटिया के बियाहे में कम से 6 लाख या 12 लाख लागे, तीन बिटिया के जोड़ ला, खेत बारी कुल बिक जाए बिक। और चली यहाँ बोले, जबान लड़ावत यहाँ। और हाँ, हमसे कोनो उम्मीद रखू जिन कि हम तोहरे बिटिया के पालन पोषण, स्कूल के खर्चा, कपड़ा लत्ता देब, कुछ ना देब। तीन ठी बिटिया करे यहाँ, तू खुद संभाला। गिरधारी के माई, बोली देखा दखिनहा के, टबर टबर कैसे बोलत यहाँ। एक तो तीन ठी बिटिया होई गई और घमंड इनके ना टूटा है। अब यह जान लिया कि अब तहार खर्चा बढ़ गया, खर्चा। तीन तीन ठी जौन बिटिया होई गई तोरे घरे में। हाँ, हेलो मम्मी, नमस्ते, भले बाटू? हाँ बिटिया, हम तो ठीक हई। हमार नतनी कैसे है? ठीक तो है ना? ठंडी के मौसम है, कपड़ा उपड़ा पहिनाए रहो सही से। और घरे में सब ठीक है बिटिया? मम्मी, तहार नातिन तो ठीक है, पर हम ठीक ना हई। हम का बताई, जब से बिटिया भय है, तब से अम्मा नाखुश हैं। बस जब देखा तब उहे ताना देत रहा थी कि तीन तीन लड़की होई गई, तीन तीन लड़की होई गई। एम्मे मम्मी बतावा, हमार कौन कसूर है? ई सब तो भगवान के देन है ना। अच्छा, तो लागत है सासू माँ है हमरी। हमार मेहररुआ थोड़ी नाराजो लागत है। चला बतिया ले तो पूछी कि कौन बात है, इतना डिस्टर्ब है। अब मम्मी, हम कैसे बताई अपने सासू माँ का कि बिटिया जो हम करे है, ई हमरे बस में ना रही है कि हम बिटिया और बेटवा में बदल दे। ई सब तो ईश्वर के देन होत है, लेकिन बूढ़ा हमरे बिल्कुल ना समझती। उनका तो बस पोता चाही, पोता। अच्छा मम्मी, चला ठीक है, हम रखत है, बाद में बात करब, ठीक है? नमस्ते मम्मी। खुश रहा बिटिया, खुश रहा। हाँ, तू टेंशन ना ले, हम हई। आजकल बिटिया बेटवा एक बराबर हैं, आज ना तो कल तहार बूढ़ा सब समझ जइहें। हम काव करी, हमका सब ताना ही ताना देत हैं कि बिटिया जन्म दे हैं, पर हम काव करी भगवान, हम कहाँ जाई? अम्मा खुद भी एक औरत हैं और दूसरी औरत से इतनी नफरत, खुद भी तो केहू के बिटिया रही हैं, लेकिन के अम्मा का बता है। अरे, कब आया है? हम तो देखबे ना करी है। बस अबहीं अउते है ही। तू बतियात रहो केहू से फोनवा पे, यही मारे हम सोचे डिस्टर्ब न करी। काहे इतना दुखी यहाँ? इतना मन काहे गिराए यहाँ? का होई गे? केउ कुछ कहिस घरे में? अम्मा कुछ कही? जब सासू माँ से बतियात रहू है, तो हम उहे आए हैं, तो हम सोचे कि काहे तोहका परेशान करी? और हाँ, जे जवन कहा है, कहा दा, हमरे ताई हमार तीनों बिटिया बेटवा के बराबर है। हम बिटिया बेटवा में कोनो फर्क ना करी, तो दूसरे का कहा दा। रहे हमरे साथे है कि केहू और के साथे, दूसरे के बात पे ध्यान जिन द्या। हमरे ताई हमार बिटिया हमार वंश है और हमरे तीनों बिटिया हमरे ताई गर्व की बात है कि हमरे तीन बिटिया हैं। और जे कुछ भी कहा है, ओके बात पे ध्यान ना दा और खुश रहा। देखा, मेहरारू के कहा कैसे मानत है। हैयवा काटो, बेटवा हो तो कितने खुशी के बात रही, लेकिन इनका बिटिये में खुश हैं। मेहर बसाऊ नहीं की, मेहरारू कहा मनिहे बस। अरे, नमस्ते समधन, और ठीक बाटू? और हाल चाल का है? नमस्ते। हाँ? नमस्ते। ठीक है, अबहीं ये खेते में से आवत है। हाँ, आवा बैठा। हम कहे चली अपने नातिन का देख ही आई, वही मारे बिना बताए चली आए। और कोनो दिक्कत उक्कत ना है, है ना? ना, हाँ? नहीं, कौन दिक्कत होई? आवा देखा, बिटिया ता लाइन पे लाइन लगाया है तोरे नातिन के। जा देखा, रुको 1 मिनट, अब देख लियो, पहले चाय पी ला। ए दखिनैया, चाय लेके आओ, दखिनैया। अरे समधन, ई कैसे हमारी बिटिया के बुलावत यहाँ? अबहीं लड़किया भए, दुइये तीन दिन ना भए, उ चाय बनाए, और सब जनी तो हई, कहाँ बाटी? उनके सबका बुलावा। हमार बिटिया कोनो नाम ना करे है, या फिर आया अपने बिटिया के वकालत करे। देखा बूढ़ा भतारी काटो का, ये अबहीं तक पीछे पड़ी हैं दखिनहा के कि बिटिया है, बिटिया है। मन तो कहत बा ये चुटिया पकड़ के दे खींच इनके, पर काव करी बहिनी, हई तो बूढ़े। और आगे अब काव काव होए, वो भाग 2 में देखे के मिले आप सबका। बाकी इतना वीडियो देखे कहीं धन्यवाद आप सबके। पर हाँ, सब जनी बतावत जाऊ कि बिटिया बेटवा में भेद करे के चाही, हैं? अपने सब तो केहू बिटिया होई। बाकी आगे बूढ़ा हमार काव करत ही, भाग 2 में देखत जाए आप सब।